हाँ, बियन आवा रहा। कहो है? का है? तोहे रोज हरकीत है। अरे मोरी माई हो, 50 रुपया किलो हम लिए बिया डाले रहे, तू हाथ लगा, कुल मार बिया जरि गया। कहाँ जरि गया? अरे मोरी माई, तू एकदम सोढ़ पारई हऊ का बहिनी, कैसे मार कुल बियवा जरि गया? बियना लियाओ रतिया के जो खदिया छीटे रहो। अउ का? छीट का बतावे, तोहरे भैंस गोरू रखे हो, जाके दूसरे का घास चोथा छिला। या हमार बिया नास कइ दू, चौपट कइ दू तू तो। निरावत है ये, चौपट नाहीं करत है ये। निरावत है, खुरपिया कहाँ देखावा? एमा खुरपी न लागे। नहीं, सोचो केहू बना जाई, हलोर के लेके चली जाई। अच्छे। घास चलो तो हम ई आज तो धनवा निरावे। मोहने चलत है तहार, तबे तहार बेटवा पतो तोहे छोड़ चला गन, तहार से करतब वही खराब बा। हमार बेटवा पतो छोड़ चला गन ना, जान दे तू है। हमें जागर माम बने लड़ा जिन हमरे खेते में से, तू निकल जा। मार मार बिया हटाई दे, चल जा। हमारे खेत को। मत का? आउ का लगाई थे? अरे मोरी माई, पड़ोसनियो खेतवा मार धो टोना हवा कुल देखा, पहले देख ला पतिया कुल पियर पियर हो गया। तू जिन जर जाओ, हट के जाना। तोहर कौन भरोसा, बीट देबे करबू तू? हाँ, तो तू हट के जा। तू हमरे खेते में से निकला पहले, हटा। हम अपने खेते में बैठी है, 1-2 साल तो अब बोआ काट दे। जब हमार आदमी तोहे अलग कर दिया, तहार खेत ना रहे के, समझू? हमें अलग कर दे ना, बाकी खेतवा ना अलग के है। हाँ। खेतवा तो भाई जब जान तू हमसे तोहसे ना पड़त का हमरे खेते में चली आवत हो? अरे 2 साल बोआ काट तो दे दिए ना, तो तू जिंदगी भर के ठेका लिए। हाँ, हम जानी तू कैसन हऊ ना, तबे मारू टोना पर दू। बतावा हमार कुल बिया रे मोरी माई, काऊ हम धनवा लगाई बप्पा। मरू जे, जा यहाँ से। हम आपन बिया पास है। आय। केस मारे आवत हऊ, हमार जंतु ना आई है। तू हमार आज खून जराई दी है, कुल हमार कुल बिया जराई दू तू। जौन हमके अकलंक लगा दू टनवा के ना, हम चाहे ना भाई, यही ठे तोहला लाते मुका लतियाई दे। लतियाई देबू, ये तेजई हऊ, लतियाई देब लाते मुका। हमरे जना क्यों ना बोलबर तू लाते मुका ये बात हो रही है। ज्यादा बोला जे नहीं, बेहनिया में खमस देबे, भले से हमार बेहन नसकान हो जाए। भरोसे तू कूदी हऊ है। अपने भतारे के भरोसे कूदी है, और के करे? तोहार बेटवा हन, रहन त रहन। हाँ। जब धूल माटी चाटत रहन, तब तहार रहन। अब जब रसगुल्ला मिठाई खाए खियावे लाए होइ गन, हमार होइ गन, समझू? अच्छा, अच्छा। हाँ, जितना सासू के मनही, उतना तोहे का मनही। जा, देखत रहा तहार बेटवा हन। तो जा, तो बोलाइन दे आज। ए, तू जा, जा बोलावा अपन, चल जा देखा। तू पहली बात वहीं जा बड़की, अपने वहीं तीनों पतोह को रहा, हमरे लगे सड़िया। हमार बिया, हमार खेत, हम चाहे जौन कुल बोई, चाहे जोती, हमरे में हाथ लगावे जरूरत नहीं तो। अब हाँ हथवा पकड़ के ना, वो हइये कर देना, चुपचाप के चली जा। सास वही तो हम जोगवत है नहीं, तब है नहीं तो हम बताई था। तू का जोगबू है? ना तो हम बोले जात बहुत जोगवत। कैसे बोले जात है हो? हाँ। जबरदस्ती जिन बतियावा करा। चाचड़िन भाई बाटू है। गए घर में कुल मिठाई सिठाई रखे, निकाल के कुल भर ले जाओ जल्दी जल्दी, खाना नहीं बना रहा। अरे, ओला जो खात हो रसिया के, हम खुदे देखे रहे, तार बेटी वो देखे झाँके क्या हमरे घर में खात है, का करत है? इहे कुल करबे करबो। हमारे दवाई खाया था ना, दवाई खावा मिठाई देखे नहीं क्या खात हो। तो नहीं मेहरारू की इहे कुल काम बना, टोना पड़ी है, जहाँ जाइए, तबे लागत रतिया भर हमार पेटवा ही पिरात रहा है। आज हम बतावा इतना दाई संडास से गए, बहु हमार पेट। तो फल तो बाबू जब गई है। कैसे फल को ये भात है बैठी है, का फल? आओ का करब? जे भगवान हमें अच्छा फल दे हैं, इतनी अच्छा कर्म किए है ना। कितना अच्छा कर्म करके आई हो, बड़ा अच्छा कर्म किए हो। खेते में आग जंगल लाग बाटे है। हाँ, तब का? हाँ। ई केथा बिन माथा नवा उपारू तू? केथा बिन उपारू है? उपारी गया, आँखिए ना देखात रहा। तोहसी लड़े ना बेकार है, आपन जबान खराब करत है। ए, तो तू जा, तू कहाँ, तो हम बोला तू निकला हमरे खेते में से, हटा। वो हमार खेत, हम चाहे तू हटा पहले। ओलरी ये चाहे जौन तौन कर। कैसन तहर है, तहर करे हऊ? जेकरे ओरिये बाऊ जातुन ओकरे में जा, ओकरे में न जा। ये तो वही दिहे है। हमरे नाश करे भी लगी रहा तू हरदम। हाँ, जाके ना या जाली आवाई है, खदिया छीले। हमरे इतना टेंशन होत बतावा, 1000 रुपया बिया में लगाई दे है, तोहार हाथ इतना नसुरहा बा, हाथ लगाऊ ये झौसी के। देखा तू जिन झौस जाऊ है, बिना मात खेतवा में झौसे त बाऊ। अच्छे से रखे हो तो आज ऐसे रही, हम ऐसे मोटी ताजी बने, जैसे तो कहू अपने भतारे के भरोसे हई है, तो रातू का ने भतारे के आज भतारे के भरोसे भए ना, जब से आई तब से तो खटवावत हऊ, खटवावत हऊ, कहाँ सोबई? काजे खाटू है? नहीं, बैठा खियाए हो। करे पे तो ठिकाना ही ना, ना तो हई तो बैठा खियाऊ। दो दो ठे बेड तोड़ ना हो भाई, कहाँ तो खटत रहे हैं। बेड हमार तो का तकलीफ होता? काहे ना तकलीफ होए? बेड तो हमार माई दे रही। माई एक दाई दे, दू दाई ना दे रहे माई तो। आ, उहे बेड है, बड़ी भाई है तू है। तबे पहली वाली पतोहिए छोड़ भाग गई तो। अरे जाए तू ना, अठारह मिला में जाए, सबसे का मतलब? हाँ, तोहे रात में राज मिले, अकेले ही रहबू जहाँ। रात मिलते बा। अरे तब का, मारो, मारो। चली जा छोड़ के। कैसन जाई? न जाब, का करबू? अरे जाते काहे न तरी? हम जाते नहीं। तो के क्यों न बुलाई है? हाँ, इहे तो सोचते ही हो, चली जाई नैहरे, फैल के रही, जौनो कुछ बा उहो नाश कइ दे। अरे हमको नाश ना कर, कुल हम पैदा बुढ़ाई के वो अच्छा दिमाग का सीख तो। तू बड़े अच्छी दिमाग से सीख के आई बा ना। हम तो अच्छा सीखे ही है, देखत नाहीं हो कितनी अच्छी बाई। ओछरे घर के लड़की ऐसे रहत है। ये मोरी बहिन टोनमा चढ़ाई दे। खजुआत बा। तोहर का खाई है? ये देखा, ये ओछरई पान हुआ है। अरे मोरी माई रे। टोनमा लग गई है। टोनमा चढ़ाई दिहिन। अरे बहिनी, हमें डॉक्टर के पास जाए के पड़े का? उठ, उठ, जा, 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 भाग, जा, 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 उठ। उठ ना, माँ मरू जावे, ऐसे बैठे बोली ना, नहीं तो का पता भाई और बिड़ देही। जा, तोहें देख लेब हम, घबराऊ। जा। देखब तोहें, घबराऊ जिन। आवा तू लौट के, तब बताऊ।